बकवास बंद करा, कुछ आगे के सोचबा कि बस चोरी चोरी मिलबे करबा? अरे बाबू, तोहार दुलहिन, ऊ कहत ही बाबू, तोहार पतोह लियाई है। अरे। अरे राम हो राम, सरवा भीज गए पूरा एकदम बरवा हमार, कन्नी कैसे होए लगा। कहत ही कब्बे का आई रहू का? अरे हे मेहरारू, ऊ कहत ही, तुहिन से बोलत ही, कब के खड़ी बाटू? कब्बे से माई खड़ी है, 1 घंटा होइ गवा। अबहीं तू आवत हा, घर का करत रहा, आलू नकोलत रहा का? आलू ना नकोलत रहे, कहबू हम अंडा देत रहे। अब बरसात समय आए, देखत हऊ कुल किच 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 भगवान करे हन। आवत रहे, एक दरे गहिरा पानी गिरे लाग, अब पेड़े के नीचे रुक गवा रहे। अब जैसे निकले हम देखत हऊ गाड़ी भगाई का आए है। भगवान तो कब्बे से निकला है। अरे तो का हमार घर है पिछवारवा ही बाटे का? इतनी दूर से आवत है 10 किलोमीटर से। बात बोलत हू, ऐसे बोलत हू यार, जैसे मतलब पहुँचे ना कि गुस्सा चालू कर देत हू। बकवास बंद करा, कुछ आगे के सोचबा कि बस चोरी चोरी मिलबे करबा? आगे का सोचब? चला ठीक है, आज हियाँ मिलत ही, कल दुई कदम आगे मिल लेबे। नदी गाड़ू नहीं तो हम कहते शादी बियाह के तनकर लगबा आगे मिले के। अरे, तै तो सही कहत है, शादी करे के पड़े। हम तो भूल गयो रहे, हम कहे हम तो लड़ुआ ही रहबे। अरे राम रे, नदी गाड़ू नहीं तो। अच्छा, एक बात बताई। हाँ। शादी करबू ने? हाँ। चली कैली? नदी गाड़ू अबहिन, इतना जल्दी? तब कब करबू? कि शादी बियाह गुड्डा गुड्डी के खेल हवे का? तू अपने घरे वालन से पूछा, हम अपने घरे वालन से पूछी, तब शादी बियाह होए कि वैसे न होए शादी बियाह? सही कहत हऊ, तू अपने माई से पूछा, हम अपने बाबू से। अगर तोहार माई मान गेन ठीक बा, हमार बाबू मान गेन त अउ ठीक रहे, नाहीं त ना तोका भगाए लई चलब। जान तो हमरे बाबू के मोछ कट जाए। हियाँ आवा। ओइसे कहत ही। हाँ। तू कब्बे का आई बाटू? माई तोहार हेरत होए ने? हाँ, हमार बाबू माई कब्बे के हेरत होए हैं। तू बैठा, चला तोका छोड़ नहीं, आई। पागल हो गलन का? हम जाते ही अपन ही, ठीक, हम जाते ही। अब पागल हो का? अगर तोहार बाबू हमरे बीच में आए ने, देखा अब हम जौन जौन रापट मारब। चला हम लम्मा छोड़ देबे, बैठे। आवा। सुना, प्यार करा तू, डरावा जिन करा। चुप मार के बैठा, जौन हो देख लेबे। वैसे अगर शादी हो जाए ठीक बा, ना भागइन वाला है। काहे से कि हमरे बाबू के तू जानत हबे ना। सब जान जाबे, अबे तोहार बाबू हमका खुद ही ना जानते कितना बड़ा गुंडा है। ऊ, काहे मतलब कितना बड़ा नपोरी है, टपोरी है, बैठा। तो तोहार बाबू हमरे हाथे जौनो दिन पड़ जाई ने, समझ में आई जाए। लेकिन अब हम तू प्यार करी, तोहरे बाबू हमार बाबू भएन और तोहार बाबू हमार बाबू भएन, बैठे। बैगन। बैठ गयो ने? हाँ। पकड़े बाटू ने? हाँ, पकड़े है। हाँ, सही से पकड़ बाटू। हाँ, ठीक बा। अब गिर जाबू तो हमका जिन कहू। हाँ, ठीक बा। हमका ई बतावा तू। हाँ। तू काहे सही से फोन ना लगाऊ तू? हमार बाबू माई रहतिन, कहाँ से फोन लगाई हम? इनकर बाबू माई रहतिन, जैसे हमार बाबू रहबे नाई करतेन। हम इनसे इतना प्यार करी, जाओ तो हम तोहरे बिदा रही नाई पाई। अच्छा चला जल्दी से, हमार बाबू माई जोहत होई, लेट होत बा बहुत, हेरत होई वहाँ। सही में बताई ने, तोका छोड़े के मन नाई करत है। अच्छा चले। चला ठीक है, अब केरी छोड़ देत ही ने, लेकिन अगर फिर से अबू ना, तोका सीधा हम अपने घरे लियाए चलब। हाँ ठीक बा। हाँ चला ठीक है, पकड़ ले। हाँ, ठीक बा। ला, खाइ लेत जा। इतना कोर खाइ लेत हूँ ने, अगर ज्यादा ना देब तो सब ओजन होइ जाबू, उठ बैठ ना पउबू। लेकिन काहे यार, ओका बुजरी ना डालब, काल हमें मारे रही। लेकिन ई का, यहाँ जितना खातिन ना, ओसे ज्यादा हग देथिन यार। बतावा सरवा, सबेर भवा ना, हम तसला लइके हन गोबरई बहाइत है। हमरा जिंदगी छिनार खराब है एकदम। अब का लेबू, हमई खाबू का? अरे बाप रे बाप, हमहूँ सरवा एतना सीढ़ी का बनवाइ दिया कि चढ़त चढ़त हमरा ही गाँड़ फाट जात है। नहका एतना सीढ़ी बनवाए भाई। देखा, एकर भलवा भइन, ना हेमा माटी लाग बा, ना सरवा गर्दा लाग बा, फिर काहे टीवी ना चलत हो? काल राती में एतना धाकड़ पिक्चर आवत रहा मियाँ खलीफा। जान ल भाई, खटिया बिछाए, अच्छा। बढ़िया चदरा ओढ़ के पिक्चर लखत है। अब लगा जैसा ही मारपीट होई भाई मियाँ खलीफा और जॉनी सिंस में। अबे साले। लेकिन सरवा भल भवा हमार दिशा। ई साला बीचे में आई के जब देखा नो सिंगल आवत है, छतरी हिलावत है, फिर सरवा नो सिंगल। ऐसे त अगली दाईं हम छुई लिए रहे। मिस्त्री साला आज चार बात हमें बोला, कहत हे बुढ़ऊ, जब तोहरे ना सहूर बाटे, त का करे आए खिलावत स्टेयरिंग के न्याय? लेकिन यह दाईं न छूबे न करब, नाहीं छू लेब भाई, साला मिस्त्री आए 10 बात बोले, एक्कौ बर्दाश्त होत ना, लेकिन का करी? अब मिस्त्री आए तबई बने छिनार, मियाँ खलीफा पिक्चर अगली हफ्ता दिखाए, यह हफ्ता रहाई दे। लेकिन एक बात बा, जवन हम सरवा संझा सबेरे टीवी पिक्चर के बारे में सोचित है, काहे अपने बेटौना के बारे में ना सोचित? हाँ, जब हमरे अकल होई तब ना सोचब। बतावा, बेटवा साला 18-20 साल के होइ गया बा। अब एका सोचे चाही, हमार बेटवा पुलिस बने, कलेक्टर बने, कि साला डीएम बने, कि जूता सीएम बने। कन्फर्म नाहीं न साला का बन जाए। लेकिन एक बात यहू त बा, ओकरे पगला सारे के तनिका बुद्धि नाहीं न, पढ़उबो करब बेटवा, एतना सियान होइ गया है, बियाहे लायक होइ गया, बढ़िया साले कमाए धमाए लगता, पढ़ाई गवा निपोरे पे, कमाए धमाए चार पैसा देता साले, हमहू तोहार बियाह सियाह कराए के एक कोने बढ़िया बैठा रही। बाबू कहाँ गएन? बाबू, ए बाबू, छतप त नाहीं गवा हन? अरे बुढ़िया मलाई खा ले, बुढ़वा खाए सुरती, बुढ़िया मलाई खा ले, बुढ़वा खाए सुरती। खैनी के खाए बादे आवता रे फुर्ती, सुरती के खाए बादे आवता रे फुर्ती। बुढ़िया मलाई खा ले, बुढ़वा खाए सुरती। केहू से काम ना पतोहिया पिए बीड़ी, केहू से काम ना पतोहिया पिए बीड़ी। बुढ़िया मलाई खा ले, बुढ़वा खाए सुरती। क्या यार बाबू, तुम आके यहाँ पर छत पे गाना गा रहे हो, वहाँ नीचे भैंस गोबर खा रही है। मतलब बाबू, भैंस गोबर कचर रही है। अरे साले, देसी चिरैया मराठी बोल, बुझरक सार इंग्लिश छटबा तू। अरे बाबू, मतलब कहत ही, तू हियाँ आए गाना गावत है, सुरती खात है, फुर्ती लेत है, और हुआँ कुल गोबर कचरत भैंस आपन। साले नहीं ते, यह सरऊ हिंदी में ना समझाई पाया है, आज ये इंग्लिश छाटत हैं, हटाई ना पाया आया उसे। हाँ, हम गोबर हटाऊ बाबू? नहीं, का करे तू गोबर हटाउबे? तू साले हगा हटाया। ठीक बा बाबू, तू करा अपने मनमानी ना, अब देखा तहार बेटवा अपने मनमानी करे। का मनमानी करबे बे? कुछ ना, कह देब तब बताऊ। चाहे जवन करा बेटवा, लेकिन जान हमार मोछ ना उड़े चाही बस, ना घरा आस ने मारत मारत साले हगाई मुताई दी। तू सारे रच देर बैठा रहा ना, देखा आज ही हम तोहार मुँह छुड़वाई थे। कुछ कहे का बे? नाहीं बाबू, कुछ नाहीं कहती। हाँ, तो कुछ कहबो जिन करे। तो ठीक बा बाबू, बैठा रहा, हम आवत ही। अरे साले, का ते खनवा खाए के नाहीं? अरे खनवा के भाड़ में, रुका, हम आवत ही। जा, जा, साले इनका सरकारी नौकरी लाग बे। साला एक्कौ कवर घरे खाना न खाए, सबेर भवा गाड़ी लेके फरहर। चला देखत है कई दिन नाहीं खाता साले तू। हेलो, हाँ करेजा, कहाँ बाटू? का घास छोलत हऊ? अरे घास ओस के मारा गोली, हम कहत ही तू तैयार होवत, हम आवत ही। अरे नाही, तोका घुमावे ना लइ जात ही, तू तैयार होइके खड़ी रहा, हम आवत ही। अरे घास ओस फेंक दे यार। हाँ, घास ओस फेंका, तू तैयार होइके वहीं पुलिया पे खड़ी रहा, हम तुरंत ही आवत ही। और सुना, साड़ी पहन तैयार रहू। हाँ, हाँ, ठीक, ठीक है, ठीक है। आ जाई, देखा हम इनका अपने घरे लियाई के आवत है, बाबू क मोछ कैसे हम उड़वावत ही। बाबू हमरे अपने मन के करई लागत ही। बाबू, ए बाबू। अबे साले, ई के है बे? अरे बाबू, तोहार दुलहिन। ऊ कहत ही बाबू, तोहार पतोह लियाई है। अरे साले, तुम्हार पतोह लेते आया? हाँ बाबू, हम बियाह करे है। अरे साले, खुशी ऐसन होता है, जना साले जग जीत ले है। अरे बाबू, समझ लो, हम बियाह कइले ना, समझ गंगा में जौ बोई आए। जौ ना हमार निपोर बोई जाए साले। ई बताओ साले, तोका अब हम का समझाए है? बोलते हैं। अब बाबू चाहे जवन समझाए हो, हम बियाह कइले त कइले, अबे हमार मेहरारू है। तो साल छोड़ पहले हाथ। साले देखा ता, यहाँ बुढ़ान बाप खड़ा बाटे, शर्म ना लागत बे तोरे? बाबू यार, अब तू बियाहे नाहीं करत रहे, हम के हमइन कइ लेबे। अच्छा बताओ साले, अबे हम तोरेन बियाहे के सोचत रहे साले कि अगले साल निपटाई दी, साले तू अपने कइले है। अब बाबू जौन होबे रहन होई गवा, हम ना जानित, आशीर्वाद दे, आशीर्वाद ला बाबू ते। घंटा आशीर्वाद दे, जा, जा, तू सुबह जहाँ रह बने, गंधात रहा, नहीं, आबाद रहा, जाए दे, पतोह है। बाबू अब कहा थे, अब तोहार पतोह बन गए हैं, जौन होबे रहन होई गया, ज्यादा अब गरमाया जी। गरमाब काहे न बे, मारा साले हमार नाक कटाई धइ दिया तू, कौनो इज्जत बा हमार? अब बाबू प्यार में इज्जत ना देखा जात। तुहो ना देखा जात बेटवा, हम जौनी के निकलब ने, गौना देसवा कहे, हेवा देखा ओकरे बेटौना सारो भगाई बियाह के हेबे। तोहरे सारे बुद्धि एक पैसा के बा नाय, समझ में अउबे न करे। भाग साले, भाग यहाँ से। हमसे भाग चली ते। हाँ, जा साले, घरे हमारे रहा जिन, जा हटा यहाँ से। ए, नाहीं बाबू यार, रहा दे यार बाबू, तोहार बेटवा है यार। हाँ साले, बेटवा है। चला, होइ गे जवन कइले है। लेकिन एक बात बताई बे। हाँ। मेहररुआ लल्लन टाप पाए बे तैं। बाबू देखबा का? हाँ, देखाओ, देखाओ। ए बाबू, 500 रुपया लागे। 500 बेटवा, काल तोहे देहे रहे ने। ओइसे बाबू, तू देखबा, हइये मोहना, आव देखाए दो, ऐसे ना आवा। ए, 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 रहा साले, मान ला हम तो देखते ही यही। अब हाँ, अरे साले, हेवा देख, सब जने अपने छता पर रखत हन बे। ए, ए, ए बाबू, ए, हियाँ जिन खुलवाया नहीं, कहीं सार लड़की लिया कहीं बे। घरे में देख रहा बाबू। नाही बेटवा, तोहार बड़ाई होत ने। चल, चल घरे में चल। चला हो घरे में। हाँ, चल आवत है, चल। यही है, आजकल के जान ले, ना लड़की पे, ना लड़का पे कौनो सारन भरोसा नाई ने। का बिहान सारन गलत काम कइ देहन ने, जान ले कि कतौ मुँह देखावे लायक न रहे। इतना दिन साले के समझावत रही, बेटवा, इज्जतिये बचाए रहे, आज सरऊ इज्जतिये हमार पाटे धइ देहन। कौनो बात है? हाँ, चलत है, लेकिन मेहरारू बढ़िया सार पाए बे।